कहेन हा पानी भर दियो। और गा दहिजरी पूत, ठेकी पे गवा है, 2 घंटा बाद आई। अब बताओ कब के गवा रहा दादा। अरे हम कचाई गए नहीं। काव गरमानी भौजाई? तुहूँ आई गयो। हैं? जीव जा रे। अरे काव जीव जा रे, हम कहेन चली भौजाई क हाल चाल ले आई। अरे ठीक किहो चला आयो, न की जानते हो तोहार भैया तो कचुआइन नहा। अरे अब उ तो आई है, कहिया आयो नैहरवा से? 2 रोज होइगा नैहरवा से आए। अच्छा, अच्छा, हम सुना तोहार बहिनियो आई। हाँ, आई तो ही। तो दवाई दियो। का दवा दी? हैं? आई गयो दिमाग खाए। यार दहिजरी पूते ट्रैक्टर लेके गया है। आई माइन पूरा लाही धौंज के हमार धई दिहिन। और 2 रोज खत्ती खिचड़ी का खाई चली गन नैहरे। फूक के खेती बाड़ी धई दिने गए तो दिन भर घूमत है। खाई नहीं, बस उनसे मतलब ही नहीं रहत। देखो ही, तूर तार के धई दिहिन और लाही माँ फुलात रहा, ये साखिर नहीं देखन। अरे मिल जाता तो हुरमत बिगाड़ देत। अब चली देखी भाई कहाँ है। सुबेरे से ही मेड़ छाटित है, लेकिन कौनो बिलगार नाई धर के कि जाई पानी वानी दे आई। का बड़बड़ात बाट्यो? का बड़बड़ाइत का है, मेड़ छाटित है। आ तो आपन छाटत हो कि केहू दूसरे छाटे बहाए दिया? आपन छाटित है, दूसरे का करे छाटत? अब ई बताओ, अगर हम 2-4 रोज खातिर घरे ना रही, तो तोहे नाई देखात है कि लहिया कुल तूर डारी? के लेके आवा ट्रैक्टर में मासी? अरे पट्टीदार गन्ना लादे लेके गया रहा। अरे तो सड़किया पे धई के लाद लेते। अरे सड़किया पे नाई, कहीं पूछिन तो हम कहा भैया लेके जाओ लाद लियो। तू सुलगुआ जब वो घर दुआर तो हइये नहीं है, कोनो मतलब ही नहीं घर दुआर से। और खेती बाड़ी है नहीं तो कितना मेहनत लागत है इनमें। अब तो लाही है कुल टूट गया नहीं। अरे अच्छा चलो फिर जाम जाई गोड़ के बोए दे फिर से। और ये बताओ कुछ है पर पैसा? अरे गन्नवा बोवे खाए। तो पैसा कहाँ है? तब जाओ बैंक से निकाल लाओ। बैंक में तू धरे रहे कि तहार दादा दिहा रहे जमा के? हाँ। अरे तो तहार दादा दिहा रहे, वह निकाल लेते हो। दादा दिहा रहे। तो गन्नवा ना बोआ जाए अब की? गन्नवा बोआ जाए तो कुछ दियो ना, अपने बप्पा से ले लियो कर्जा। हम बप्पा से कहाँ कर ले ली कर्जा? ये बताओ, सुनेन है कि बिरजू भैंस बेचिन है, तो ना हुआ तो नहीं जाके ले आओ। तो हम्मे ना दे हैं। एक काम करो, तू चली जाओ तो तुका भले दे दिए। हम ना जाबो, अबे तू ही चला जाओ, तहार उनके बैठत है और तुहे नाही ना करी, हम कब्बो कदा उनके घरे जाइत है। अरे वैसे 10 जन से कर्जा लिहा हन, जानी बिरजुआ कि कर्जा लिहा देते ना है तो देबे ना करी। अरे तो बताए दो कि भैया हो 2-4 रोज में पाइब तब दे दिया पाए। और जाओ चला जाओ लेके आओ गन्ना बुआवा जाए। चलो ठीक है, जाई थे देखी थे। हाँ जाओ देखो। या देख लियो, देखो रास्ता बनाई धई दिहिन है फूंक के। अरे हमें का पता रहा कि इतना नुकसान हो जाई। तुहे ऐसे नहीं पता रहता, तुहे तो फूंक जो खेती बाड़ी बरी जाए। अच्छा ई बताओ, गयू रहा नैहरवा तो कुछ लायू है? काव लायन काव है, कुछ नहीं लायन वायन है। हम जानत हैं वो सारे काव देहे जब दलिद्दर है। अच्छा कुछ तो ठीक है। नहीं। तू धनाउत हो तो चलो घर। अच्छा। बताओ ले हम, जौनो ओर से आओ तौनी ओर खाली खूंटा सून बाटे। अरे हम बहुत बड़ा गलती किहन भैंस बेच के, जो मेहरारू हमार जान पाए तो अरे बिरजू भैया, का बड़बड़ात हो? अरे भैया, यह बड़बड़ाइत है, मेहरारू हमार चली गई नैहरे। तो ले आवा क्या? अरे बात छोड़। और यार चोरी चुपे भैंस बेच डार, आए तो हमार जियरा नोच डारी भैया। मेहरारू डरात हो का? डराइत ना यार कि उ खवात पियात उहे रही यार। भैंसे बेच डारे? हाँ, बेच डारे। हाँ यार, हम सोचे ना कि तार भैंसिया रहत तो दूध माटा खाए मिलत। हाँ, तोहरे दलिद्दर के मारे तो भैंसिया बेच दिया ना। देखो बिरजू भैया, ज्यादा ना बोलो, दलिद्दर ना यार। अरे बताओ, कौने काम से तैयार है? अरे यार, मैं हाल चाल पूछे। अच्छा, तो हाल चाल पूछो। हाँ। अब जा सकत हो भैया, वैसे खोपड़ी हमार गरम है, जाओ। भौजी कहिया लइबो? अब अइबो करिए कहियो यार, तुमसे कौन काम बाटे? अरे यार, बहुत दिन हो गए भौजी के नाय देखेन। अरे बिरजू भैया, जय राम। ए भैया, जय राम। और महाराज, का हाल है? बहुत बढ़िया है। तो कैसे? अरे हम कहा चली हाल चाल ले आई बिरजू भैया का। ना, ना, ठीक हो भैया, जले पर नमक छिड़के आए हो, हमें लागत बाटे। ई का कहा? अरे जान पाए हो कि भैंसिया बेचिन है ना? अरे हमें का पता कि भैंस बेचे हो भैया? हाँ, होइ सके ना पता चला हो, बेच डारेन भैया। ई काहे भैंसिया बेच डारे? भैया, ऐसे बेच डारेन, दो चार मनी कर्जा हम ज्यादा रहेन, तो हमके निपका दिए नहीं सब कर्जा यार, का करी? अरे भैया, हमहूँ आए ना थोड़े काम से। हम जानत रहे भैया कदरे, तू बिना कोनो मकसद से अइबो ना हमरे ही। इतनी 20,000 रुपया बहुत इमरजेंसी रहा भैया। 20,000 तो दइ दे भैया, लेकिन एक शर्त है। बताओ। तू हयो पूरे गांव सबसे बड़ा बेईमान मनई। बताई, तू कई मनई खाए हो, दिहो नहीं पैसा, तो ओकरे बदले तुम्हें कुछ गिरव रखे पड़ी, तब दिए भैया 20,000 रुपया। ए भैया, भैया। मेहररुआ रख दे गिरो। उहे बतिया है ना, ई पियक्कड़ मनई भागी छोड़ छाड़ के भैया, का प्रूफ हमारे पास रही? हाँ। कहाँ कहाँ इन्हें जा भी रहा यार, बेवड़ा मनई कहीं। अरे ई का कहत हो बिरजू भैया, कह ले लिहन नाई दिहन, अरे मुसीबत है, नाई दे पाए। अरे तू हमारी समझाइबो यार, पूरे गांव में भात घर चुरत है कि गदरे महा बेईमान है, जेकर लेना कभी ना देना। बात सही है। अरे भैया, ऐसा है कि दे दियो 10 दिन के उधारे और 10 दिन बाद ओका पैसा तो लाइ दे जा। 10 महीना बाद दे दियो, लेकिन भौजी के लायक पहले गिरव रख दियो हमरे हियाँ, तब तो भौजी हमरे हियाँ रहिहैं अपन। ओकरे बाद जब तू लाइ दे जाए 20,000, तब भौजी ले जायो। अरे भैया, मेहरारू के गिरव धरत है? अरे काहे ना? तो तोहरे विश्वास ना है भैया, माफ करो, जा सकत हो आप। बिरजू भैया, हम जाइत है। हाँ, जाओ भैया, जाओ। तो जाए तो गदरे बाबू, सोच समझ के बताए वहाँ। ठीक है? ठीक है भैया, ठीक। हाँ, ठीक। कहेन ना पानी भर दियो, और गा दहिजरी के पूत ठेकी पे गवा है, 2 घंटा बाद आई। अब बताओ कब के गवा रहा दादा। अरे हम कचाई गए नहीं। का गरमानी भौजाई? तुहू आई गयो। हैं? जीव जा रे। अरे काव जीव जा रे, हम कहेन चली भौजाई क हाल चाल ले आई। अरे ठीक किहो चला आयो, न कि जनते हो तोहार भैया तो कचुआइन नहा। अरे अब उ तो आई है, कहिया आयो नैहरवा से? 2 रोज होइगा नैहरवा से आए। अच्छा, अच्छा, हम सुना तोहार बहिनियो आई। हाँ, आई तो ही। तो दवाई दियो। का दवा दी? हैं? आई गयो दिमाग खाए। अरे हम कहा रहे नंबरवा देवाई दियो, और का हंसी मजाक न करी। चला जाओ, दहिजरी पूत छिनरई करे आयो है, छेड़ा पर हरदम दिखाए रहत बाटे। अरे भौजी ऐसे करिए बो। अब चला जाओ चुप्पे। हाँ, आए तारी बहन की। बहिन हमार आए नहीं बा, आई गया मुँह मार। हुनमतिया तो हो, सबके हम बिगाड़िन दियब। चली, बहुत देर होइ गया है ना, मेहररुआ रिसियाबो करी। कहाँ रहे हो? कहाँ पठाई रहा? हम तो बिरजू लगा पठाएन ना। हाँ, तो हुआँ बिरजू लगा रहेन। तो काव कहिन बिरजू? बिरजू कहत है कि मेहरारू गिरव धइ दियो, तब रुपया लइ जाओ 20,000। तब ठीक तो कहत है, और तोहरे का है गिरव धरे का? का है? कौनो खेत ओत हो के लइ जाए गिरव धइ दी, ठंडिया में का होई बटू, छुहारा होइ जाब। तो हइयो हो तू छुहारा लायक, सिर्फ पियो और दुधवाओ और घूमो, बस। तोहे तो देखात नहीं, घड़ी बत्तत बड़ा पहिरे हो। हमें गाय बांधे के है, जाओ वल्लो तू। अब की भगवानो महिमा देखो, 2 साल से गोभी हमार नाई लात रहा, अब की बैठन कुल के कुल पेड़ हमार लाग के, और हे टिकियाहू लाग। देखो, अभी 10 दिन बाद फुलाए लागी, अच्छा रेट हमार गोभी। भैया नमस्कार। भैया नमस्कार। महाराज जी, ई बताओ, वो इतना तो हमसे गुस्साए गए रहे हो? अरे नाही, काहे गुस्साए नाही भैया, वो हम दूसरे मूड मा रहे ना, वो सलेंसरवा कचुआ रहा, इस उल्टा पुल्टा बोल दे, और गिरव उरव रखे बात ना है गदरे भैया। नहीं तो है, हम कहा कि लागत है यार दूसरे मूड मा है। हाँ, हाँ, वही। यही से हम चला गया ना, तो कुछ दे दियो भैया। हाँ, काहे ना कह दियो, लेकिन भैया हमारे पास कैश ना है बाबू। तो मोबाइल पर हमरे भेज दियो। लेकिन दियब तो, लेकिन भैया एक महीने के अंदर हमें वापस कर दियो। अरे बिल्कुल भैया, 20 दिन के अंदर दे दिए भाऊ। काहे कि सोनारे के हम कर्जा, ओका हम दियबे। नहीं, नहीं, तो हम 20 दिन के अंदर दे दिए भैया। दे दियो भैया, ठीक है। लाओ नंबर बताओ, भेज दी। 9792 464091। अच्छा, अच्छा, हाँ, नंबर तो हाँ, पहले से रहा है। हाँ, हाँ। पहुँच गया भैया, 20,000। हाँ, आ गया भैया। स्क्रीनशॉट भेज देना भैया, लेकिन बदल अरे नहीं भैया। हाँ, तब ठीक है, जाओ। ठीक भैया। याद रखे रहो भैया। अरे ठीक भैया, ठीक। हाँ, ठीक है, जाओ। अरे मैडम। का? आज तो बड़ी सुंदर लागत हो। तो उ तो हम पैदाइशी हन कि आदिन लागित हन? पैदाइशी ना हो, हमार देन है कि यार लॉलीपॉप लागत हो, लॉलीपॉप। अरे मुँह देख लियो। अहे वो बिरजू आवत हन। आवे दियो, हमही से मिले आवत होइहैं। हाँ, हमहू लागत है, हम जाइत है घर मा, अपन देखो का होत है। ठीक है, चलो। हाँ। उतरो। एका सारे पैसा देके हम बाचिन, पैसा ना दिया भाई, तो आज नौबत अइबे ना करत। घर के चक्कर लगावे कहीं, फोन लगाओ, फोन नहीं उठावत बाटे। देखी यार, घरा मिल गया तो पटक के मारा बारे का। चलो जल्दी, जल्दी। हे, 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 गदरे, देखे मुँह लुकाए भागा जात हो। अरे घरे जाइत है अपने हो। अरे ना, पहले ऐसी आओ, ऐसी आओ पहले। हाँ, इतना गर्मियान का है? गर्मियान ना है। हाँ। ई बताओ, ये महीना के 20,000 रुपया लिए, दिए नहीं तो बिलगात बाटे। 20,000? ई कब तू हम्मे दे हो भैया? कब दिया ना भैया? हाँ। पिछवा पिछवा गड़िया घूमत रहे हो हमरे, भैया दे दो, भैया दे दो 20,000, और दे दिन तो भुलाई गयो तू। अरे कुछु नाहीं, 50,000 तो तू हमरे लिहा होबो। ए भौजी, तू ही समझाओ। कब दिहो रहा भैया? तू बदल गई भौजी। कब इनसे लेके आया रहा पैसा? अरे हम कहाँ पैसा लेके आए हैं, पैसा दिए लायक है? तब आए तो है घर चढ़ के मांगे। भौजी कसम से कहित, झूठ ना कहित, आए रहे कभी खेतो हमरे, वही 20,000 ट्रांसफर किया ना, और हमरे पास स्क्रीनशॉट है। अरे स्क्रीनशॉट हमहू बहुत जन के धरे हैं, और जिसका लेना कभी ना देना, क्या इस जग में आना है, हम गदरे होई भैया। गदरे भैया, तो हमहू बिरजू होई, जैसे खाओ जानित बा ना, वैसे हगवहू जानित बाटे। चला जा भैया, नहीं 76 लगवा दे, हगत घूमबो। हाँ। हाँ, ये बाप जाओ भौजाई। हाँ, अब चला जाओ, नाहीं थाना चक्कर लगइबो। अरे तो ठीक है भैया, एक बार, दुई बार, तीन बार गलती ना होई। हाँ, जाओ। अरे जाओ। आयो दोबारा मांगे कदरे, तो बताई, तुहूँ का जनू कि बिरजू क पाले पड़ा रहन। हाय रे बाप रे दादा, माई बर्बाद ही कतरा हम।